लावा रच के एका तनी सही कइके धइ दी सड़िया हम आपन। हाँ, एक जनी हमरे बिटियउ ही, उनसे तो कउनो काम कहे लागो तो जल्दी सुनती ना, ऐसे पड़ा रह जात है, जाने। बतावा, ऐसे सब हमार परा रह जात है सब काम। ई हमार केहू कहे 2500 के साड़ी होए, हैं? केहू कहे? जब होबे न करे तो कहे का? हैं? हाँ? हैं? सही कइके सब धइ दी, कहूँ आवे जाए के परत है। अरे, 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 आओ बहिनी, आओ। आओ चौधराइन, आओ बैठो। अरे, आओ बैठो, आओ बैठो। बैठो बहिनी, बैठो। हाँ, बैठो। आओ बहिनी, कहाँ आए परी? ए, कहूँ ना हो, गए रहनी सड़िया गन, हाँ। आज रसनवा बटत रहा आंगनबाड़ी खिया, तो हुएँ गए रहन लावे। तो और कौनो समझिन में ना आवत, तो सबसे महंगी सड़िया इहे दखान हम्मे, तो इहे पहन के चली गए रहन। अच्छा तू बताओ कतना क होई हमार साड़ी? तू बहुत सबके अंदाजा लगावत है, तू बताओ कतने क होई हमारी साड़ी? नहीं बतावा, वो बहुत अंदाजा सबके तू लगाए दिए थी। और ई बात, एक बात इहो जान जाओ चौधराइन कि जौन तू अंदाजा लगावत ही, उ सही रहत है। तो बताओ हमारी साड़ी कितने क हुए? कितने क बतायो? 1500 के। अरे जाओ, तहार एके धोतिया देखो, ई देखो, कपड़वा देखो, ले टोक देखो एका, टोक देखो, कितना मुलायम है, देखो, तनी देखो, और एके, यह देखो, बडरवा देखो, यह बडरवा देखो, 3000 के साड़ी हुए, साड़ी बतावत है। और का, ई पिछले साल करउआ पे लेहे रहन। हाँ, देवाइन हमार हमरे, तो कब्बो काल तो कहूँ आई जाई थे तो पहिन ली थे। और नाहीं तो का। अच्छा, ये बताओ, कैसे देखाए पड़ गई? कहाँ लेहे रहन, जानती हो, जौन चौराहवा पे दहिने सइडिया से निकरो, तो एक ठी पान के दुकान पड़त है। तो वह पनवा के दुकनिया से तनी बगलिया एक ठी चाय वाले के दुकान देखियो, और चहिया वाले के दुकनिया से सीधा ये चली जाओ, एक ठी गल्ली परत है, और वह गल्लिया मा एक ठी अथु के सोनारे के दुकान परत है, हैं? फिर सोनारे के दुकान के बगलिया एकदम रस्तवा कटा है, वह रस्तवा पकड़ के चली जाओ। फिर जब वो रस्तवा पकड़ जाबू तो जाबू एक ठी दूसरे चौराहा पे निकरबू। फिर जब वह चौराहवा पे जाबू तो एक ठी नाऊ बैठत है, ऐसे झोला वोला लेके, दुकान बड़ी नहीं है, नउआ बैठत है। नउआ से जो पूछबू कि हमका उनके, का नाम है उनका, बैकुंठे साड़ी वाले के यहाँ जाए के है, तो उ बताए, तो उ नउआ से जब पूछबू तो उ जानते कौन रास्ता बताए? सीधा एकदम दहिने साइडिया कटा है, और दहिने साइडिया से बाएं साइडिया कटा है, और बाएं साइडिया के एकदम कोनौठवा के बैकुंठ साड़ी वाले के दुकान है। हाँ बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया साड़ी दिए थे। आओ नहीं तो का। चलो ठीक है। और बहिनी, तब जात हिउ काहे का? बड़ी जल्दी जात हिउ। हाँ बहिनी, कारबार के जून हइये है। चलो ठीक है, चलो हो, मौ चली कइ धइली काम धाम, जून होइ गए है खाना पीना के। चलो ठीक, ठीक बहिनी, ठीक।